आदित्य, एक ठे मुर्गा छाप बोले, हमरो एक ठे अंगूठी बना दे। का है यार मुर्गा छाप? हाँ। मुर्गा छाप नहीं, चिरई छाप बतावत है। अरे खचुआ उचुआ छाप बतावा। एक बात हमरो कान खोल के सुन लेहा, दाम कम करे तो एक ठौरे क ना, दो ठौरे क करे, एनहू खरीदे तो हमहू खरीदे। बबुओ से कह देते तुहू से, ना ते एनहू क ना दे। बात तो सही है दुल्हन। अरे सोंठ जयराम। सोंठ नहीं तो अदरक बताओ क्या? अरे, सेठ जयराम। हाँ, हाँ, सेठ, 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 सेठ। अच्छा। हाँ, हेलो, सेनापति बोलता है? सेनापति नहीं, सोनापति। अरे, हो गया। हड़ा, हड़ा। बतावा ले छिनारिन के यहाँ का बताई, अबे दूध नहीं। अरे होवा देखा, वहाँ कैतिया, वहाँ कैतिया, कुल लाग गया। हड़ा, हड़ा, हाँ। इस तो हमें बीमार लाग जात है, यहाँ खड़ी कह दे। भौजी हो। का बिट्टी, भाई तोहरे लाग जात, मोहना में जात रहे दाल छांटे, का भा? कहत ही? हाँ। हम अब घरे जात ही। एक हफ्ता होइया आए, अब चली देखी घरे के काम। हाँ, सही कहत है जौन अटे, जात तो है, ठीक है, लेकिन जानती है, वहीं तो बाबू और भैया हरे हुई हैं, जौन अटे, जा मिल लूँ, जाओ खेतवा में, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, रुकी रहा, बताई? का भा? तोरे भैया दे रहे हैं दूधे के पैसा, हना ला, विदाई ले ले, जौन थोड़ ढेर है, ठीक है? ठीक। जा, मिलू भैया रे बाबू रे, अपने जा, ठीक। जाऊ, ठीक है, चल। हाँ, हम जाई, दलिए छाँट ली। बतावा ले, नेनुआ के जितनी डौकी है, सब तरन मुहाई जात है। एका हम चढ़ाव, चढ़ाव उबियाई जाइत है। उड़ेला बदरा, उड़ेला बदरा, हमरे नैहरे की ओरिया से उड़ेला बदरा, जाई के बदरा बगियवा में बरसा, बगियवा में बरसा, माला गूँथेला मलिनिया भेजेला गजरा, हमरे नैहरे की ओरिया से उड़ेला। बाबू। का बेटी? हम अब घरे जाते हैं। अरे, ऐसे कैसे चली जाबू? जब देखा जाए दाई तू राखी बान्हे आवत हो, तय दाई तू ऐसे चली जात हो, न बोला, न डोला, न कुछ देई, न लेई, अब ऐसे चली जाबू? का करी बाबू, तो का भा, क्योंकि दिन लीन धरा ना रहा, तो प्यार से बोल दी, अच्छे से हुए बहुत है मेरे लिए। देखा, वो हम मानत है, वो बात तो सही कहत या, लेकिन देखा, यस तो हम अबकी न जाए देब भाई। एक काम करा, चला देखी भैया कहाँ बाटे, और उसी हम मिली, और तब फिर ओकरे बाद तोहार हम विदाई करब। नाही बाबू, रहा तो जात ही, फिर कबहू अउबे तो। अरे तू यह कह के हर दाई ऐसे बहकाए के चली जात हो, अब की हमार भाई विचार है कि हम तोका बिना कुछ देहे हम जाए न दे। चला ठीक है। हाँ, आवा। बौछार मारत रहत, भैंस हमारी छिटियाई जात रोज, दूहे लागत तब भीजते रहा। पल्लिए बबुओ चढ़ाए देहेन आसमानवा पे, के नापबो ना भैन की साले के ढंग से लगाए दी। बतावा, दुहे के तुनिका थोड़ी होत बा। का वाई करता है तू? का करता, ये पल्लिए छोड़ लाए दे, बतावा, दुहे लागत पूरा साल पिछल्ले भीज जात है। अरे तो फिर दूसर लाए ला, तोका कुछ पता लागत या है, तोरे कुछ सुधि हुआ है? का सुधि है? चाहे जात यहाँ। ये कैसे जाती है? कहाँ जाए देता है भाई? हम कहाँ जाए देते हैं? हम ये बेर लियाए के आवत है, हम लौटाए आवत है भाई। का करी? जा भैया, आवाजी ना, दो चार दिन रहा, ये छूछे थोड़ी को जाए देते हो का हम? और का? ये राय बताओ हमरी बा। जिस तरह जाए वो नहीं बा। नहीं। चला अगली दाएं पे तो दे दे। नहीं, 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 नहीं। अगली वाला काम ठीक नहीं हो। देखा, अब आए आप तोहरे घरे जात हूँ, हर दाएं छूछे जात या, हाँ, ना नीक लागे। नहीं, नहीं, बिल्कुल अब पैसा नहीं। कौड़ी चाहे लाख का दे दी, मनई दे जानते नहीं काव दे यहाँ काव ना है। सही बात है। समझू कि ना? हाँ। रुका, फोन लगाई हम सोनरवा के। हाँ, लगा। यही लागे। ये लगते फोन लगा दिया और वो फट से आ जाए, चट से सारा काम हो बस, जाए। बस, तुरंते देखा हम फोन लगावत ही। हाँ, लगावा। हाँ, हेलो, सेनापति बोलता है? सेनापति नहीं, सोनापति। अरे हो गया, हाँ, सोनापति बोलता है? कसम झुल्ले सोनार की। ऐसे कौन आदमी भैया एरिया में हमरा नाम नहीं जान। हाँ, मतलब, अरे हम ये तिगुड़ी से मंगल बोलते ही। अच्छा, अच्छा, बता भाई। हाँ, तो जानता है, सेठ जानता है, एक ही हल्का फुल्का मतलब सामान लेके आया, दो चार सामान ले आया। अच्छा, हल्का फुल्का लेबे, दो चार ठे ले आई। हाँ रे। साफ साफ बताओ, लाभ के ना लाभ, बाबू बुढ़ा आदमी। अरे, चार ठे सामान लेत आवा, बहनिया हमार उहे जात गया ना, बेरावे पर सामान हो ना, ओमा से मतलब एक आध ठे सामान बनवावे का हो नहीं क्या? एक बात और तय कर ले भैया, फोन इन में। हाँ। अगर अउबे उतना दूर भैया, तेल खर्चा कई के तो भैया ले परे। हाँ? भाई, सुना सेठ, हम बिना लेहे हियाँ से वापस तोका जाई न देबे का, जान ल्या। नहीं, तेले खर्चा 100 रुपया अपन खर्चा। अरे यार, हम कहा थे सामानवा लेब तब तेलवा के देख परे। दुनिया के निपोरा जिन करा, जल्दी आवा। नहीं, आवत है, अरे भैया, पुरखा रिसिया ना यार। हाँ, तो रिसिया के नाही, तू बताओ ता, 100 रुपया तेल के पहले दे दे तोहका का? नहीं, नहीं, तोरे बेटवा। हाँ। अच्छा, अच्छा, हम जानते नहीं रहे। आवा फिर जल्दी। जल्दी आवा सेठ, जान ले, आवा, आज को जाबो करे बहिन माई का, जान ले। पहुँचे भैया, पहुँचे। अभी जान ले, लौटाए के ओकर लिया होता है, जबरदस्ती हाथ ना रही। हाँ। ठीक है, ठीक है भैया। आवा, बाबू चला, दुआरे चला, आवा। आवत हुई पर्ची हुई। राम के मर्जी, बरसात में साला। हरदम पहिने खवा। भगवान किच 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 के धंधा के समय में गाहक के हियाँ पहुँचा, सारे गाहक के किच किच किच। ए भैया। हाँ भाई। भैया, मंगल के घर कहाँ बाबे बेटवा, बता दे। अरे, मंगले के घरे कही। अच्छा, अच्छा, छोटको, ढेर दिन होइ गए बेटवा, उहे बियाह में आवरे तोरे बेटी के। हाँ, हाँ, वो तो है। बोला आए रहन, कुछ गहना गुरिया लेके रहन, हम कहे चला। अच्छा, अच्छा, हाँ। घरे, हाँ, चला। अच्छा, ये घर? हाँ, हाँ, हाँ। निखारे बनवा ले, बड़ा बढ़िया घर बनवाया यार। इस तरह हम आए नहीं यार, काट कटौती काट के बनाए, तब वो सार नहीं बना। चला, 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 चला। राम के मर्जी देखा। भैया। हाँ। घर में यार मजे के पैसा लाग गए तोहरे। अरे बहुत लाग गए बा। कहाँ गए भैया, बुलावा नहीं, मौसम खराब है। वहीं तू चला मंदिर के लिए बैठा, हम तो भैया बोला के लिए क्या बात है। अच्छा, हियाँ मंदिर, चला ठीक। चला, चला। चला। समय समय की बात या भैया, गरीबो मनई बड़ मनई होइ गए, सोनार सोनार में रह गए सारे। बैठा है, पता नहीं कहाँ निकल गया, राम के मर्जी। भैया, ए भैया। का बा? अरे सोनार आए हैं। सोनार आए हैं? हाँ। कहाँ बाटेन? वही मंदिर में बैठा है। चला ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा। बाबू आवा है यहाँ से। आवा भैया, बैठा है, चला गया। अरे, सोंठ जयराम। सोंठ नहीं तो अदरक, बताओ क्या? अरे, सेठ जयराम। हाँ, हाँ, सेठ, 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 सेठ। बैठा। भैया बचपने में पढ़ाए होता ससुर का, तो बोले सहूर होता है। का कैसे? अरे क्या चला आया? आइए, बिट्टी आओ, आई यहाँ से। सामान में ले आया है? दौड़ी आओ, दौड़ी आओ जल्दी। सामान उधार दमाई ले रहे भैया, काम आए हुआ है। हाँ। ना, इतना ले रहा, अब कमो कहाँ चले? का भैया? सेठ आई गया, अपने मन का है। हाँ, जवन चाहत। और लाई लिया, बार बार सोना चांदी ना देब भाई। हाँ। देब एक बार, छठवे सतवे दाएं बान्हत या। सही बात। फिर वह धोती साया ब्लाउज देब। बस। जौन कहे साहब। अरे यार, इतना बड़ा घर बनवाया भैया, हम तो गए थे सोना चांदी हर रक्षाबंधन के दे, हमरो फायदा हो, बहनों को फायदा हो, तोहरो का सिसिए। अरे तो यार सब जानते ही, तू जौन कहाँ हुए उनका दे, बस ढेर के लेक्चर न दे, तो हम जानते तोका कमाए खाइए बा, तो का कहबे? निकारा, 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 फटाफट दिखावा। और अपने मन का है। हाँ। सब कुछ बा, उहे हरवा ना बा, उहे ले ली का? तो हार जवन मन का है, ओमा आज देखा, पैसा हमका दे के आए, सामान तोहका ले के आए। हाँ। ऐसे सोचू कि भाई ये खर्चा होता है। हाँ, हालुक ले, गम्हे ले का तोहरे समझा। अरे लाई ले बिटिया, लाई ले। भाई बा पैसे दे सबका। सोनार है का बाबू? हाँ, हाँ, सोनार है, हाँ। पहलवा टूट रहन, बनवावे बरे बोलाए। अरे पहलवा नाहीं टूट रहा, तू बतावत क्या है? हम तो कतो जगह ना नहीं, जौन बेलवे तरह, हमरे मुंह में इतना तेज लागत नहीं बेल। अरे ले, हाँ, जा, बोलो, जा, खुल सकत है। जल्दी कराओ। पहले सुना, हाँ। ज्यादा ढेर खुशी जिन हुआ। काहे? पहले बरे ना बोलाए। तो? बहिनी जात यहाँ इनका बरे कुछ हम कहे बनवा दी। और का भाई, अब आप एक तो पाँच छह दाएं वादा बुवादा होता है, उधर वादा पुवादा होता बा। हाँ, सही है। बहिनी के जरूरी वो यार, 3 घंटा यार काम लगाया। अरे तुहूँ के जरूरी है, तुहां तो चाहे जब बन जाए, का रोज आवत ही है। चाहे जब का, कितना दिन, साल 6 महीना टूटे होई गया, साल 6 महीना में तो कबो ना अरे भौजी, हम रोकत रहे, 10 में कराए था, अगली दाएं होगत लेवे, लेकिन इसमें मनबे ना था। अरे, अगली साल राखी के दे देते, आपकी हमार बनवा देते। तो तू कैसे छूछे विदा कह दो, कहीं भौजी हमका भेज दे, भेज दे यार, तुमको समझे चाहिए कि कौन हुआ, बहन बिटिया है, इनका देह कमर आए होत, बढ़ापे करत है। देखा, ई बिटिया के ऊपर बहुत अच्छा लागे, देखा। अब एका उन्हीं के लेके आ भैया ना, हम भाई जाने। हम बहुत देख ले कम से कम। हाँ भाई, सामान तो बहुत फिट है। ठीक है, हाँ? ठीक। अरे, ले देख ले। देख ले, बिट्टी के ऊपर कैसे लागे। हाँ। बिट्टी के ऊपर। देखो, हमरे ऊपर कितना अच्छा लागत है ना? अरे, तू आप है जी, देख तू। बतावा, नानक पता नहीं, नानी ननियौरे गावे। हाँ, हाँ। लेन के करे बड़े जाती है। अरे, तो कहीं नहीं बिटिया। भैया बेटा, उन्हें के कहे हटे? हाँ, भैया, और के कहे से? और मॉडल है बिटिया। हाँ, देखा, बाटे, देखा, हे, का देखा। नहीं। एका स्पेशल ऑर्डर रहने लगन में। भैया जने ऑर्डर कर दे रहन। अब भैया लइके गए, पता लग दुल्हनिया भाग गए, तब से सार रखा है। देखा सेठ, बहनी की बात यह है। हाँ? नहीं, नहीं, रह जा, देखा, देख ले तो पहले। हाँ यार, ठीक तो बा, ई मतलब कैसे का कहा भाई, दुल्हनिया भाग गए? हाँ, ये जने ऑर्डर करे रहने। हाँ। अब भैया गए लइके संझा के, पता लग दुल्हनिया फरार हो गया भैया, अब का सामान का दे? अरे यार, ये सब उतार देता है। चुप रहा, एक काम नहीं, पहिने नहीं रहे यार। अरे नहीं, नहीं। रह जा बाबू, रह जा। पहिरे ना रहे, दुल्हनिया भाग के देहे ना रहे। अच्छा। अबे हमें कौनो दाग नहीं लाग बा। तो जाए तो कौनो बात नहीं, नहीं, एका चाहबो न करी, ई ज्यादा बढ़िया हमका लागत है। हे यार, अति और निकाले, ए, पहले देख, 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 ई गलत बात है भाई, सामान इधर उधर न करा। अरे। देख, 50 अरे, ना, का तो लेके चली जा। ना, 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 देख, हम फूहर मेहरारू रोज झेलत है, जानता है। अच्छा, पकड़ ले तू। चढ़ा बा, यहू का देला, लइके भागे का सामान दियो, उतार दे पूरे। मेहरारू चुंगिया लेती, पता नहीं कहाँ, कहाँ। अरे, सेठ, अब इतना दिन देखा। से आवत है, कबो हमरे सबके दुआरे इस तरह भा है? अब का भरोसा भैया, 50,000 का माल भैया, अरे। लालच आई जा, चुंगिया ली, पता ना कहाँ खोजबो बे। अरे नहीं, नहीं, ठीक है, लेकिन हमरे हियाँ ऐसा ना हो। का करबो, एका लेबू, हाँ। कि ओका लेबू? देखा, मोटा ठप्पा इहो बा। देखा। देख ले, मोटवारे बा, इहो देखा, इहो देख ले। औरो है। अरे, ज्यादा जिन देखावा नहीं वाला अच्छा लागत है ज्यादा। देखा, हम जानत रहे, हमका खुदे पसंद रही। तो बताओ, हमरे बहन के न रहे पसंद, हमको पसंद आया तो। ठीक है। एका हाई देखा, अजमेर के रानी बनवाए रहे, एका देखा। हमरे खेस ऑर्डर करे नहीं देखा। तो यार, हिम्मत अच्छा है, अगर टूट आ चाचा। अरे, ओकर बना दिए, इनको दिन के काम वो तो है। सुनारे काम आ, टूट फाट। ठपुआ इहो बड़वा रहा, देख लिया, जोन तोरे समझ में आओ भाई। हमका ये वाला पसंद है भैया। ऐसा है सेठ, देखा, हमरे बहनी की ये पसंद है, इहे ले, इहे दाम काम करा। करा। ये सब दुनिया वाला सब हटावा, सामान भाई, ठीक है देखा, भैया, सही है। जेकरे जोन मन करे, ओका उहे चाहिए। और का? एक बात हमरो कान खोल के सुन ले, हाँ, दाम काम करे, तो एक खौरे के ना, दो ठौरे के करे, एनहु खरीदबे, तो हमहू खरीदे। बबुओ से कह देते, तुहू से, ना ते एनहु ना दे। बात तो सही है, दुल्हन। अच्छा, तू ज्यादा ही जिन करा, तो अच्छा, सेठ बतावा पहले, बिटिया दे देता, पतोह साल 6 महीने से टूटा कर रोजी ना। सही है, बात तो सही है भैया। जाबू पहले एक ठवर निपटे देबू, तू मार कूद पड़ती है वैसे। हम कहा था हम ना निपटे देबे भाई, उनका निपटाए देबी, दे कह दे, दे के गढ़ाई के, हम ये जौन अटे चली, लोहा तामा पहिनी। ए भैया, ले ये नहीं दे दे बनवाई के। अरे हम ही रहता है, पहले रुक रहो, बताई। अरे आप तो लगती नहीं यहाँ। हम कहा तही देखा, वो जात यहाँ, तू कतो जात नहीं बाटू, समझू? नहीं, जात नहीं तो उनका गढ़ाई के दे दे, हमार साल भर से टूटा है, नहीं बनवाए देता। मतलब तोहरे परसन तापे बा और कुछ बा नहीं। अब तू जौन समझा, उहे रहा। ये सब दिन ऐसन के है। करी? ओके गहना बने अब की बस, ये 6 साल से ये होत बा। अबे साल में बियाह ना भय भा, इतना कढ़ाई दे रहे। कैसे साल में ना, अब अच्छा साल तो ये हमरे, अब तू कहती है, देख ले। हाँ, पगलाई गए हैं। अरे, तोहार दिमाग हैंग करत बा। अब इनके गहना चक्कर। सतुई राखी, हम कह रहे, हारे रहे, सतुई में देबे तो का। अरे, उहे 6 साल होइ गए, तबो चाही, जौन होइ गए होए, जितना गहना ना देख चाही, ससुर से गहना आवत है, उससे ज्यादा नैहर से गहना गढ़ा के देत गए हैं, कौनो जरूरी है बोला जिन। इतना बड़ा गहना दे के? बोलो जिन, अच्छा बताओ सेठ, कै ग्राम के बने? कै तोला, कै ग्राम का है, सोचा? अरे, तराजू माला है का? नहीं भाई, अब अनुभव है हमारा 10 साल का। भाई, अब ये तो पहले एक जान ले, हाँ, हम कह देत ही, अगर इनका 10 तोला बैठे। हमका जरूर देख पड़े ना, फिर ठीक होए ना, हम ले देना। बाबू, 10 तोला के बनता है, तो कितना के लगभग बने हो? अब जोड़ ले भैया। कै हजार तोला है? 65,000 जोड़ ले, काम कर, सीधा सीधा। 65,000। 60। चला, होए, हाँ? होए, अब की हम आपका खाता खाली कर दिए तारे का। हाँ, चला, तू खाता खाली करावा, हम देखी थी, ये चली जाएंगे तबे जाना। अच्छा, कैसे कपर कपर जिन करें, जौन हम कहा थे, तू शांत रहू, तू चली जा चुमार के उठ के। हम ना जाबे। के बोलाई तो का? का करे तू बोलोगे, हम सुनत ही दुआरे बैठे ही, खाना बनवत ही, रसोइया में सोनार आए हैं, बाबू हो, हम देखत ना है ना, हमरा ला, यहाँ हलोर ले तू। सोनार। तोरन बरे बोलाए नहीं। हाँ, ए भैया, भौजी लड़ा जिन, हम लेब ना चले। जानती है, भैया। लड़ाई कराए बरे हियाँ बैठे नहीं है, ना चली गए हो, तू जात रहो। जब लौटाए के लिए आए ही रास्ता से, तो भाई नहीं ठीक है। आए हैं, जो ना बिटिया गढ़ाए दे बस, उनका बिटिया हमार जान लगी, हम एकदम उबियाए जाई, एक जान ले बाबू इनसे हम। उबियाए का, हमरो मूड खराब है। बतावा, 6-6 साल होइ गया बे, एक ही निकुरा कान एक ना दे। तो हाँ, तो दे देते, बहन बिटिया ही राखी बांधे आ रही, एक सेट साड़ी दे देते, 1000-500 रुपये दे देते, अगर तोका मना करी तो कहते। बतावा। हम कहते हुए एक ही बहन यहाँ है, कम से कम 5-6 साल राखी बांधे, एक आध दान मजबूत सामान दी। एक ही बहन का पूरा घर लुटाए दे, दान कइ दे। नहीं जा, चला जा तू हूँ। तू तो ऐसे सब्जी ना खोरू, उसे बियाह में कितना सामान धइल हूँ ना पहुँचावे दी हूँ। अब हमारे मुंह खोलवाओ जिन बस तू। हमरे बारे नाई ने, हम ना दे दे बिटिया बहिनी। हाँ, जितना तू बिटिया बहिन के करा, उतना हमहू करत, हमका ना तकलीफ हो। मतलब आधे के हिस्सेदार बनत यहाँ। का भौजी? अरे यार, ना तो, जय राम, ना तो बात आई है। कैसे हो, फोन उन करान का? नमस्ते जीजा। बैठा। हम इनका लखत है, हमसे कहीं आवा, आधे रास्ता मिलत है, बे, हियाँ। अरे यार, हम कहे कि ये चेन बनवाओ। पहले ना पाया लिया जाऊं। हाँ, कम कम खरीदवावे के ना परत निका, एक आध दिन कहीं पहले। के आवा, आधी रास्ता में ही हम जौन अटे वहीं खड़ा ही इतनी देर से, ओकरे बाद देखत या मौसम गड़बड़, हम चला आए घरे तक। ठीक है। भैया, चलते हैं। मतलब तू ले न देबू? नहीं, अगर ए लेंगे, हमहू ले। मतलब तोहार कहे के मतलब इहे यार, तू संकल्प ले ले, सेठ हो। हाँ। लाओ दे, हमका दे। ए भैया। देती हो। तू अबहीं जा। हाँ। अगर तोहका भाई हम बनवावत है, फिर खर्चा ज्यादा पड़त बा, बरे कि हमका डबल बनवावे के पड़ी। ठीक है भैया, लेकिन ये दतकेर्रा मचाए हैं, तू परेशान जिन हो, तोहका हम ये राखी के सामान देब तो देब। ठीक है। हिंचा जिन, हमका डाँड़ो देख परे, तो रतिया है। हम तोहका ये राखी के देब। हाँ, ठीक है। चाहे जैसे पहुँचाओ, नहीं मामलो भाई देखत या गरम है। हाँ। ठीक है, तोरे आँखी के सामने जौन होता है। हाँ, ये बरे कि हम भी घर में रह गया ना, एक रोटी की तरस जिया, मेरे को सब कुछ चाहिए। सही बात है। देखावा। दे ले भाई। एको जिन देखावा बो। ना देबो, ना खरीदत ही भाई, काहे को देखा? अरे यार भाई, यार, घरे दुल्हन है, पहना ना, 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 तू धरा बताई। यो सब दे, और एक काम करो सेठ, इनका बंद करके, अब सुना, अब जब तोहका बुलाउब तो फिर आया। कौनो बात ना ना। हाँ। जब आउबे, उनका लइहे, हमहू के लइहे, उनका ना देन, हमहू के ना देहे, कौनो बात ना ना। हाँ, हाँ, तू ही लागिन है, अब तू भागा घरे। जा। जा, हम अपन बहन विदा करे जाते, जा, जा। भागा। जाते ना बहन विदा करा, तोरे बहन की यहाँ सेठ जा, जा, तू जा। कसम झूले सोनार के, हाँ। एक हम खाली हाथ न जा भैया। हम कहना 100 रुपये तेल फुकवाया, हमारा काज कराया हुआ, गाहकी छोड़ के भाई, मतलब खाली चला जाब, हमारा काज, पैसा दे, पैसा, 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 पैसा। अरे यार, क्या? तू कहाँ रहा यार? अरे, उ गए रहे, कमवा जौन पठाए रहे। अरे यार। वो कहती, "सेठ, एक ठे मुर्गा छाप बोले, हमरो एक ठे अंगूठी बना दे।" का है हम मुर्गा छाप? मुर्गा छाप नहीं, चिरई छाप बतावत है। अरे, खचुआ उचुआ छाप बतावा। हाँ। अरे, उहे जौन बाटे। ए भैया, हमका विदा करा, हम लिया भौजी के जाई। का भौजी? हाँ। भैया इतना कमात हाँ हुआ, तू हियाँ नैहरे में ठक ठक करे यहाँ लड़त क्या? अरे, ये ना करे यहाँ यार, ये नंगानी ना बाटी। भैया, हमरे का जाने किचाही न मची बा, हम देखत ही। अरे, वो मेहरारू की जाति है, बाबू किचाही। बेसुआत हाँ हमरे, हम तो कहते हो ना रे, हम तो कहे जात है, अरे, हम खुद बेसुआत रहे। बेटी हो। तो कभी गड़बो करिए का जान लो। ला, सुना पहले, हम बोले तो कभी बिदाई देते, बाबू हो, मैं लगे 10 रुपया है, 10, और ले का? सेठ फुटकर ले हो गया? अरे, सेठ का फुटकर नहीं मांगत ही, 10 रुपया है, मतलब 100, 50 हो, लाओ मिला के दे दी। अब एहमा 10 एक फुटकर ओकर आवत है, बनवावत है, सोना देत इनके लालच लागत गया है। तोका शर्म नहीं लागत है, 10 रुपया बिदाई दे, सार। रुका, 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 इन्हें खाली न भेजब, सेठ हो। ले, तोका छोड़ ना लौटाओ, ठीक है, जा। जा का तो जा। चाह पानी के लिए है। हाँ, 10 तू ले जा, और लाओ, 200 दे दी कम से कम। हाँ। ले, 210 रुपये ले लिया। इनका 10 रुपये में 5 रुपये चाय पिया दू, हैं? रिश्तेदार का। हाँ। और तू जा, जा, बाकी तोका ई सामान भैया। मिली, तोका पसंद है ना? हाँ, ए भैया। ई तोहरे हियाँ पहुँचे, चाहे जैसे पहुँचे, ए भैया। जा। ठीक है। का बात थमावता भैया, 10 रुपये ले थमावता। जा, जा, हाँ, तू सब जा। अरे, जा, हमसे समझ ले। रुपया उल्ले राजू हाँ। ऐसी ज्यादा साले हम रोज दुकान में 10 कुकरे के बिस्कुट खवा देता। अरे यार, धिक्कार है यार, पैसा के, पैसा दे यार, हम अकेले खर्चा करा यार, वहाँ काज। हाँ? पहले हमारे बतिया सुन बिया। नहीं यार, पैसा दे, नहीं, पूरा करे यहाँ, पहले सुन बिया। नहीं। ई सामानवा हमका चाहिए, का बेचा जिन, उ 10 रुपये जान लो, हम बयाना देते हैं तो का बस। सेठ का हल्के फुल्के समझ ले का? अरे, 11 दे, 11। 11 उ बयाना ओकर ले लिया। ले। उ सामान हमका चाहिए। ले ले, भिजबो ना कर। हाँ। सब की चाहिए, हमने समझ में आवत ना है तो पैसा का। तो मछिया नशा है ना। मछिया नशा बतिया करता सब। ऐसे लागत हो, डांट होठ लागत हो। डांट होठ नहीं। हम मेरे साइकिल से हम जानते तेल पैसा नहीं निकले। हाँ। अरे सर। सामानवा तोरे न किए लीन जात है। लेगा दक्षिणा दे दे पंडित को। लेकिन सामानवा बेचा जिन, एका जान ले। हाँ, बस। उ सामानवा हमका चाहिए। हमका भरोसा नहीं है, चल। ना वो छठिया आई जात। अच्छा जा तू यार, जा, हम ढेर सुना रहा, हम बुला ले दूसरे को। हाँ, जा। आज बात तुम्हारे बेइज्जती कराना, बुलाए के नहीं जाने रे, हमसे बुरा आदमी क्यों ना? निपोरा करे यार। ज्यादा, हमो कचर ज्यादा कचर करे यार। देखा था आज तो बहिन हमार उसे छूछे लौट गया, इनके तो वही लाग बा निपोरे मदारा में। अरे का भवा? का भा तोरे भौजी यार मारी निकुरा चना चबवा दी। अरे उनके बातें अलगे यार। बता, बेटी बरे सोचे कि बनवा दी यार सामान, और कहा दिया उनके बने त हमरो बने। मूड खराब हो गया है बस, बोला जी। मूडे तुहीं तो चढ़ाया। अब का करी यार, कहते नहीं, मेहरारू मतलब यह है यार, भाई अगर मेहरारू ज्यादा दुश्मनी लेना ठीक है, बाबू सही कहते कि नहीं? अरे ठीक है यार, तो जानते हैं। अब भाई जानता है, फिर सब कुछ नहीं। तूरती नहीं यार। तू एक रोटी न पकबे, ना मैं पाऊँ, नहीं पाई। अच्छा। फिर झुराबे आन के जुआ। चला, चला बताई, ऊपर से मनोज जुआड़ कहीं बनाओ।